हमरे बराती में तू ही पसंद हो, नजर न डाला है दूसरा के धन हो। भइनी हम बवरिया तोहरे नैना ये सवरिया दगाबाज लागेला। ऐसे जानी रूपवा निहारा ये बलम जी, बड़ा लाज लागेला। घराती दूर रहो डीजे से, खाली मोटका नाचेगी। घराती दूर रहो डीजे से, खाली बराती नाचेगी। तोहर कजरा कमाल, होठवा लाल लाल, बाकी दौड़ला मनवा टिकुलिए पे, बाकी दौड़ला मनवा टिकुलिए पे। आ का कही भैया बाबू लोग, लहसुन खन के छोड़े हई, कहन कि सुखाए जा, नाहीं त कच्चे धरब कहूँ जाम उम जाई, नाहीं त कहूँ दिक्कत होइ जाई, सुसुक जाई। कहन ला सुखवाए दी एक दी दू दिन खेतवा में। और जाने भगवान भैया बाबू कहत है, कौनो कुल गौवा वाली भतरा काटिन है, हमार एक्को लहसुन बचे नाहीं देत है। रात रात चोरी, अरे दिन दिहाड़े चोरी करत ही भतरा काटिन है। का कही दादा, यह गाँव के मेहरारून के चरकटियन से हम एकदम परेशान होइ गए, परेशान है। कहाँ तक रखाई, न दिन में सोए मिलत बा, न राती सोए मिलत बा, हाँ। एतना काम धंधा करा, शादी बियाह में जा, नाचा कूदा, हाँ। आ कब्बो सुकून से सूते नाहीं देती गौवा वाली, हाँ। हमार तो जीव कचाई गवा गाँव के मेहरारून से। जाने भगवान कहत ही रामो राम, अगर आज कौनो भतार काट लोग के पकड़ लेहेन त मांग एक बार कुल नोच ढारम, हाँ, एक बार नाहीं रह देब, त जान ली, हाँ, ही सब आज काल जनी है। आउ कही कौनो चटनी अउते नाहीं है, अभी नउते नाहीं है, हैं। ला तब तक घइयो लागत ला सोए ले का, तब तक अइहें त पते चल जाई माई लोग हाँ ही चोरावे कि नाहीं। नहीं भैया बाबू लोग, भैया बाबू लोग, अगर हमार अखिया लाग जाई ना त चोराइहें त बताए दिहा, ठीक है? बहुत विश्वास कइके तोहरे सबके ऊपर सोवे जात है। अरे देखा नाहीं त बड़की जिज्जी रखावत हैं दादा, चल भाग चल रे, देख नहीं भाग चल, ना त कहूँ दादा पकड़ लिहे त मांग एक बार नोच ढरिहे जवन मेर के मेहरारू है बड़की जिज्जी। बाटू ललका जिज्जी, तुहूँ गजब के बात करत हू, नाहीं त मने तना मनहा से इतना सलाह करे के आए चोरी करे, आ जिज्जी है बिना हम लहसुन लेके जाब नाहीं, चाहे ही मर्डर होइ जाए, चाहे कत्ल होइ जाए, चाहे खून खच्चर होइ जाए। जानू ललका जिज्जी, चला, चला, चुपचाप मार के लहसुन बटुआ ला, आ भाग चली। मोटकी धौलकवा दू दू चार चार थरिया खाई के मतुआ के सूती बाटे। चला, चला, लूट मार लेवा जाए। जानू जिज्जी, तू बहुत डरपकनी हऊ है, नाहीं त हमरे साथे रहा करे ना, त डराया ना करा कौनो चीज के लिए, हम तो हइया है बहिन। और यो दादा को सही कहते रहे, देखा नहीं, तब तो ये बात पे चल फटाक से का झउआ बीना जाए लहसुन बटोरा जाए दादा, ये मिटाए देवल चली बड़की जिज्जी के। हम दीवाने हैं जो ताज हवा लेते हैं, हम दीवाने हैं जो ताज हवा लेते हैं, खिड़कियाँ खोल के मौसम का मजा लेते हैं, खिड़कियाँ खोल के मौसम का मजा लेते हैं। देहिया में तोहर गजब कुर्ती, बड़ा जालीदार बा तोहर कुर्ती, बड़ा जालीदार बा तोहर कुर्ती। जब लगावेलु तू लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलु। कमरिया अह, कमरिया अह, कमरिया करेला पलप, लॉलीपॉप लागेलु। कमरिया करेला पलप, लॉलीपॉप लागेलु। अरे ये ललका जिज्जी, तनी धीरे धीरे गावा दादा, ना त कहूँ सुन ली मोटकी, ना त पीछे से लतवा मारी बाहर हो, जब नकिया के चिपटा भइ जाई रही है। अरे देख रही है, तो ही नकिया पहले चिपटा होई, तहीं बगलिया है। अरे ललका जिज्जी, तू बहुत होशियार हो दादा, ही ना तो तू हमारे में बैठ गई है। आय, तू बहुत होशियार हो जिज्जी है। बाटे देखनिया चुपचाप मार के चल, लहसुनवा सुंदर सुंदर बीन लेला, ठीक बाटे, सिरका उरका में डाल के लिया है। हाँ, बकवास ना करता हूँ जस बाटे, है ना, हिता। हे देखनहिया, अब चल बहिनी, है ये कके झउआ लहसुन खूब सुंदर सुंदर देखत है। अब चलबे ना देखनहिया। रुक जा तू ललका जिज्जी, दू चार आड़ी और तू ली दादा, तना सुन्ना सुन्ना बा, बड़ा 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 मुँह लागत बाटे, रुक जा। हे मोटकी हे, उठ जा रे, तेरे खेतवा में चरकट्टी ना है तो लहसुन चरा ले जात है। उठ जा रे मोटकी, उठ जा। थोंको महाराज, हमें जगावे के लिए थोंको। रह जा भतरा काटे लोग, रह जा, बस तोहरा सब प्यार करिया कूटब। ले भतार काटो, ले और हमार लहसुन चुरइबो हो। देखा दादा, रोज रोज हमरा का आवत रहन, पकड़ नाहीं पावत रहन, हाँ? चरकटियन के आवाज पकड़ रंगे हाथ भतार काटो लोग। आ तोरा सबके हम छोड़ब नाहीं, चाहे जवन हो जाई। अरे ये मोरी मैया हो, अरे छोड़ दे रे धौलकवा, छोड़ दे। अरे मोरी मैया हो, कमरिया मरिया तूर डारतिया भतरा काटी। अरे मैया, केतना हथिया के नंदनवा चढ़ गए बाटे ऊपर। अरे मोरे दादा, अरे ललका दीदी, बचा हो दीदी। अरे देख नहीं, अरे ददई, उठ रे हमरे पेटवा पर से ददई, दू दू मिला लदा है, गोड़ा वाला तो टूट गए रे बापा, ई हथवा टूट गए, धुक तेरा दबाई के रे हमार ददई। अउते कहत रहेन देख नहिया कि चल चल भैंसिया रखावतिया टे, लेकिन ती माने नाई ददई, कलवा मडराते रह रे बपई। हमार कुल जिंदगिया बर्बाद होइ गए रे दादा, हथवा गोड़ा टूट के रे मोरी मैया हो। फिर भतार काटे हमार लहसुन चोरा ले जाओ, फिर जाओ चोरा के, फिर, हाँ? बहुत तोहरा सब चोट्टाई पर निकल गए हो माई लोग, हाँ? हो देखा दादा के बुए बुए मरा या भतार काटा लोग, लहसुन कौनो सामान सबके गाँव बचे नाई पाते चोट्टे इनके नाते। फिर चोरइबे रे माई लोग, फिर चोरइबे, चलत है, चलत है, तोहरा सबके भतारन से कहत है कि अपने माई लोग के का सिखाए, ये चोट्टाई पर सिखावत, चलत है कहे। अरे नाई, नाई, जाऊ काहे हमरा घरा ददई, नाई तो हमरे कलयुग बप्पा हम्मा जीते जी मार डरिया रे दादा। तोहर गोड़ धरत है, तोहर लहसुनवा ना ले जाओ, लेकिन ना जाओ घरा काहे रे बपैयो। हाँ, हाँ, हमारे जीजी ना जाओ काहे दादा, ना तो हमार ससुइया ससुरा हम्मा डंडा लेके कतरिया घरव रहे ना दिए रे हमार ददई। ना जाए तोहर गोड़ धरत है ना कहू घरा। नाही हम मान ना सकब, तोहरा सब बहुत चोट्टा पर निकल गए। जब तक पता ना चले ना तोहरा घर भर के, तब तक तोहरा सबके होश पैतरा ना आई। हाँ, आज तोहरा सबके हम पूरा बेइज्जती कर दे, बेइज्जती। अरे उतर जाते हमरे पिटिया पर से, ददई हमार कमरिया टूट जात बाटे दादा। हमार लड़के बच्चे बर्बाद हो गए ददई। हमें छोड़ दे, छोड़ दे रे ददई, छोड़ दे। पहले बोल दोनों मिली कि हमरे सब कब्बो, कब्बो जिंदगानी में केहू खेतन चोरी ना कर। बोल, बोल पहले तब देही पर से उतरब। अब कब्बो नाई चोरी चमारी करब तोहरा सबके खेत में, कब्बो नाई करब, कब्बो जिंदगानी में नाई करब। हे दादा, छोड़ दे ददई।